गुस्सा लग गया, अकेल काम करे के होता। करवा चौथ के दिन नसोई मार दे, ना मारे होत तो काम धंधा करवाए होता ना आइके, लेकिन मरबो कैसे ना करी? उल्टा सीधा जब काम करे के भिरे तो मरबे करे। इन्हें कहिए कि हाँ। अबे साले। कहाँ रखी पुड़िया, का लौकत नाई ना। दिमाग खराब बात हुआ, खराब करत है मतलब की। का बे पतोहू, कैसन बड़ा गरमात हऊ तू? ऐसे लागे तोके ना पता हो का? तू गरमात हऊ, हमें कैसे पता रही? अबे साले। ये हम ना कहते, जैसे इसमें आलू के सीजन चलता। अरे, त आलू के सीजन का आधा आदमी के आलू बोआई गया कि? कल करवा चौथ रहा, मतलब बीता हुआ कल जौन रहा। हाँ, काल रहा उ त। करवा चौथ रहा। हाँ। अब गुस्सा लगा, मार के हाथ गोड़ तोड़ दे। आराम से सुता है, मौज करते हैं। अब यहाँ हम अकेले जोतवाई, अकेले मेढ़ी बनाई, अकेले आलू बोई, अकेले मेढ़ी चढ़ाई, कुल हमें अकेले करे के पड़ता है। केकर हाथ गोड़ तोड़ दू? उहे आए अपने आदमिया के। उहे अगर उनहु गलती करें तब मारे, अगर गलती न करे होते तो न मारे होए। अब ये अकेले कुल काम करे के पड़ता है। हे पतोहू, ऐसे अगर बुरा न माना, त अगर तोहार, मतलब आदमिया ओतना न संभाल सके, त आ जावा करा, काहे कि हम ही संभाल लेवा करी। तो कहा? फिर कहा? अरे मतलब जैसे हमहू संभाल देवा करब, कुछ ऐसन काम रहे त। कौन कैसन काम है? अरे मतलब उल्टा सीधा जिन समझा करा, जैसे खेत कियारी थोड़ा बहुत रहा है, बोआई सोआई बताई देवा करा। अच्छा, सही में? और का? तब बुढ़ऊ एक नंबर के। एक काम कर, तनी हमारी हलुया आज बोआ जाना, आज बहुत मेड़ चला बनावा, लप दे बोआ जाए, ज्यादा ना है, 5-6 बिस्सा हुआ आज बोआ लेकिन एक बात है पतोहू, ई है अगर तू कल ही कहे होतू तो कह दे होइत। अब हम आज आपन खेत बनावे जात है ने। तो बिहान बना लिया आपन खेत ना। नहीं, वैसे तो हम बनाई देइत, लेकिन हम थोड़ा सा बिजी है ना। कल खालियो न रहब, आजो खाली। बता दो ना, कहाँ बिजी है यार? अरे बिजी के मतलब फोन ना आई, मतलब कहे के मतलब काम में बिजी रहब। आज का लिखा है? हाँ। तो का आज हम आपन जात ही ने गोड़े गोड़े एकरे वजह से ना। कौनो बात नहीं, बिहान ना हमार बोई दिहा, तू जा आपन बोई दे। बिहान का हो पतोहू ने, हाँ। बिहान का हो गए कि खाली न रहा, बिहानो बोआए हमार खेतवा। तो एक काम करा, आज बिहान आपन तू बोई दे, परसों आ जाए हमारे यहाँ, हमार खाली तू मेढ़ी मतलब बनाए चढ़ा दिहा, हम आलू बोई देवा करा। पतोहू का बताई, परसों हम ना खाली, काहे से परसों, आज और कल तक मेढ़ी बनाई के बोई, हाँ। परसों हम सरसों छीटा बारी आरी। तो कौनो बात ना, चलो चौथे रोज बोई दिहा आए के। हे पतोहू, चौथे रोज ना आई, काहे चौथे रोज जानतू, जौन डांड मेड़ जौन फूटा टूटा हो ना, ओके बांधब, जानू एकरे। हुआ, काल ना, आज ना खाली, बिहान ना खाली, परसों ना खाली, चौथे रोज ना खाली, तो कहा था, आज काम करवा दे, कहा, तुरंत निकला, तुरंत निकला। निकले, मैं हाल को कहीं बैठा दे, तू का जाओ ना पैबा, ये कुआं बैठा है ना, उठना पौते हैं। ए, देखा? हगबा मुतबो ना करते हैं, चड्ढी में हगे, चड्ढी में मुतिया, निकलबो ना करब, वैसे पहने रही है। और तोरे घर हाल कर दे, यही मार के तोड़ के बैठा दे, और तू अपने घरों न जाए पैबा, न तुरंत निकल जा। हम तो ई सोचे कि पचे रोज खाली रहे, हम कई दे तोहार कमवा, हाँ, लेकिन अब ना करब, हाँ, ना करब, अब जात है हम। वैसे भी तोहर जरूरी क्यों ना, झूठ बोलत हो, पचे रोज खाली आई। हम ना मारे हो तो का करे, आज हम दूसरे के कहबे करे, उन खुद ही बोलते। लेकिन का बात ही बताई, मार के पछता है। अरे राम रे राम, बतावा, हम्मई मार देहेसि एकरे इतनी हिम्मत, आय? लेकिन हाँ, सहिए हो गई, जब अपने आदमी के करवा चौथ के दिन मार सकत है, तो एकर कौनो गारंटी ना हो। बतावा, ऐसे ना मेहरारू है, आय? सब लंबी उम्र करवा चौथ के दिन मांगत है और ई मारे से। चली हमहू आपन खेत बनाई लेई, काहे से हमहू आलू बोई देई, नहीं सबकर बोआई हमार पीछे रही जाए। तोहरे देखात नाई का? नहीं। देखात है, देखत है। क्या बोलते हैं? हम अपना के नाई कहत है, मटिया फेंकत है हमरे ऊपर, नाई देखाता? हे भगवान, कौने करी मौसी के लिलगा ले जाए, कौने के मुँह देखे रहे। करे त ई पहले बताओ, बुढ़ापा आदमी का हाथ उठाई दी तुरंत बिना सोचे समझे। बुढ़ापा है त काहे के नाई दिखता, केहू के ऊपर माटी फेंक देबा त चली? अच्छा छोड़ा कुल बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, हमें एक ही बात बताई देता। का? हमरे जीजा के घर कहाँ बा? तोहरे जीजा के हम घर कैसे जानब, आय? बात तो सही है। तोहार गाँव देश हौ तो तू कैसे ना जानबा कि हमरे जीजा के घर कहाँ बा? बात तो सही है। तो हम कैसे जानब, जब तोहरे जीजा के नाम बतैबी तब न जानब। बतावा, यही गाँव देश का है और तू ई ना जनता कि हम केकर सढ़ुआइन है, केकर नहीं। हे भगवान, कवन आज दिन दिखाए है, सुबेरे से पागल से पाला पड़ा था। मतलब, ई पहिले बताओ, तोहरे जीजा कुछ तो नाम होए, कुछ पता होए, तबे न बताई मतलब, हम। नाम और पता बताई, तबे तू जनबा कि हम केकर सढ़ुआइन है। नहीं तो हम अंतर्यामी थोड़ी नहीं, भगवान थोड़ी नहीं। काहे के नहीं अंतर्यामी बन गया है? काहे के नहीं बन गया? और सुना, हमरे जीजा के नाम गजोधर है, जाना? जात है हम, जिन बतावा, पूछ ले जाए क्या। भोला चेहरा। मौसी के लिलगा ले जाए, उल्टा सीधा कह के मारो देस तीन झापड़, ओकरे बाद कहा तो हम गजोधर के सढ़ुआ। अच्छा, जैसन बहिन वैसे इहो ओकर बहिन। हे भगवान, कैसे सार गजोधरा झेलत हो एन्हन के। अबहीं तक मिला हाथ गोड़ तोड़े रही, पता ना ई का तोड़े। ऐसा न तोड़ दे कि कामइ लायक न रह जाए, सरवा लड़का बच्चा कैसे पैदा करे। तो भगवान जाए तो हम अपन काम करी। अरे का कक्का, कैसन अकेले बड़ा मेहनत कर रहा है? बैगन। अरे का बताई बच्ची, भोसड़ी वाले कुल राती करवा चौथ मनाएन 12 बजे तक, इतनी टाइम सारे न एकदम सुता हैं सारे घोड़ा बेच के। अब का बताई, एकरी मौसी के लिलगा ले जाए, इन्हन के नाते सरवा हम्मे खटक पड़ता, जाने? ओहो। हाँ। कक्का तू लेकिन बहुत मेहनती है। हाँ। ए कक्का, एक ही चीज पूछी? का? गजोधरा जौन तू पैसवा गजोधरा के देहे रहे, हाँ। पैसवा तोहार देहेस? ओकर सारे के नाम तय जिन ले। एक नंबर के दलाल सरवा बहकाई पैसा ले लेस। और ओकर मेहरारू इतनी एकरी मौसी के लिलगा ले जाए मरकही हो गई कि आवत रहे रस्ते तबो मारेस। उ तो छोड़, ओकर सड़ुआइनिया बहिया के गई है। उ पता उल्टे पूछत कहा त हमरे जीजा घर कहाँ हो? अच्छा तय बताओ, अगर हम तय अपने मौसी घर पूछबे त हमें कैसे पता रहे तोरे मौसी घर कहाँ है? न पता रही। हाँ तब अगर तय कहबे कि हमें बिना नाम बताए कहबे हमें उनके घरे जाए खुद कैसे पता रहे? न पता रही। तो वही चीजिया बताए, लेकिन वो करीब मौसी के लिलगा ले जाए मार के हमें तब गई है। हाँ, बाद में कहा था हमें गजोधर के घरे जाए के रहा। बताओ, ऐसन ऐसन तो लड़की और मेहरारू है। बच्ची पैसा भुला जाए दे, पैसा हमारे ना जा, 100 रुपये ना। पैसा तू भुला जाबे, लेकिन पैसा हम ना भुला सकी। पैसा हम लेके रहब और लेके छोड़ब। कै रुपये देहे हैं? हाँ? कै रुपये? 500। 500? हाँ। सही बजा है, हम तो 150 देहे रहे, 500 देहे है सर। हाँ? का तू हाथ गोड़ तोड़वावे पे लगा है? 500 भुलाई जाता, नहीं तो अगर तोहे ढेर शौक हो ना, एहर जिन जाता। ओहरे खेतवा में हौ, अपने खेतवा में। हाँ, हाँ, जा। बस कक्का, बस, बस, देखा, अब गए अब हम। हाँ, जा, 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 देखा तब। आज न हो खान को टूटे से। कब से कहा था दीदी चले बदे के, पता नहीं का करत हन कब्बे के बैठ के। पहले सुन, कब्बे के बैठी नहीं है, एक सुबेरे का आई है, पूरा खेत जोतवाए है, चारों कान मतलब कोन गोड़े है, गोड़ इतना घास ये रही है, इतना साफ कर ले तबे चलब। अब आधा अधूरा का कर छोड़ा, मतलब के। जने बिहान खाली एकर मतलब आज खाना पीना ना बनैबू, हम आई है त? मान ले तू ना बनैबू, हम ही बनाई देब। हाँ, तो चल, अब्बे चलो, लप दे बनाई दीही। कुल तो ठीक बा, जीजा के कहे रहे रच के भेज दू, हम उतना दूर से बताओ पैदल ही चली आए, जीजा के भेजी नाय। जीजा के हाल पूछबे जिन करा। और काहे के ना पूछी, हमार जीजा है तो हम हाल ना पूछब? उ बात हम नाय कहत ही, इतना बड़ा बकचोद किस्म के आदमी है नो कि एक मिला से 500 लेहेन, एक मिला से बुढ़वा से 50 रुपये लेहेन, एक बुढ़वा से 150 लेहेन, एक ठे यहाँ तिहाँ लड़का जात रहा मसाला आने, सब्जी ओकर जरत रहा, ओकर माई भेजे रही, ओसे 10 रुपये छोड़ ले। अब कुल एक ओर से आ गए मांगे बिदा, और करवा चौथ के दिन रहा, अब एको रुपयो ना रहा हमें लगे। जब उन्हें एक ओर से आ गए मांगे, तो हमारा दिमाग हो खराब। और जब आए पूछे, मतलब आए न, तो वो आए दारू पी के। वो मेरा गुस्सा लगा, मार इतना ज्यादा मारे, इतना ज्यादा मारे ना कि पूरा मूड़ फाट गया, गोड़ एक टूट गया, एक हाथ टूट गया। अरे तो बस यही इतने के नाते उनकर हाथ गोड़ कुल तोड़ फोड़ के बैठाई दू। इतने के नाते का कौनो जरूरी हो केहू से कर्जा ले? वे हमसे बता देते। अरे का दीदी, ओसे ज्यादा तो अब तोहे भरे के पड़ी जाए। कुछ ना भरब, एक दाई पट्टी मरा के छोड़ दे, ठीक हो, ठीक हो, वैसे रहिए, कोनो बात नहीं। मतलब कोनो टेंशन नहीं बा? कौन टेंशन है? हम तो सोचे रहे सरवा आई है, चलब जीजा के लेके मेला घूमे, लेकिन का बताई। भौजी, का हो? याद आल कि ना? का याद आई? हमार चेहरा देखो, तोहे याद ना आल का? अच्छा, मतलब वही से तैयार है पैसा आने, कौनो बात नहीं। लेकिन आज हमार बहिन देखे के बाद ते आए हैं छेड़े बिदा के। छेड़े बिदा, छेड़े बिदा आए हैं। अरे नाहीं भौजी। हाँ। जौन तू इसे पहिले कहू, ऊ वाला करे आली। का करे आई? का? अरे अपन पैसा मांगे आली। तो ऐसे बता के पैसा मांगे आई है? बकचोद नहीं। तब का थी, हमार चेहरवा याद ना हो का तोहे? मांगे आले परसों यहाँ। देखार बनरे मती तो से। बनरे मतिन बतावत हूँ, हमार पैसा तो चला। एनहू इतना जीजा। हैंडसम लगत है। आय? जीजा एनहू सुधार ले हैं का पैसा? हाँ, यही बकचोद 500 लेके बात है। अच्छा। एक बात बताई ना, हाँ। पैसे उनके दे रहा तू, उनकर मार के हाथ गोड़ तोड़ दे है। हाँ। जब कभौ ठीक हो जाई है, दर्द दवाई करवावत ना है, एक खाली पट्टी मरा करवा दे है। अगर कभौ ठीक हो जाई है, जब कमाए लगी है, तब पैसे तोहार लिया दे देंगे तोके। और हमसे आज बाद मांगे जिन आया, अगर मांगे अइबा, तो हाथ गोड़ तोड़ तोड़ बैठा दे, और जे पूछे आए काहे मारू है, ओह मार के हाथ गोड़ बैठा दे। समझा? समझ ई गलत है, ई गलत है। हमार पैसा ले हो तो हमार पैसा दे इज्जत से। तो हम दे रहा। हाँ, तोहार। ला। ए, अरे मैया, अरे मैया। जब पैसा दई है उनके, तो हाँ। अरे हमसे काहे आवत है? सही बात। मुड़ो खराब होती ही नाती। अच्छा, अब घरे चलबू कि ना चलबू? बैठे बैठे गोड़ पिराए लगा सरवा। चल धीरे इतने साफ कर ले भाई, दिन बहुत हौ। चली? चला, चला, चला। चल अच्छा, चल, चल लपत बनाओ, तनी बनाओ खुद ही। हाँ, हाँ, हम ही बनाई, चला। चल ले, इतना करेले हो गए, वो करेले रोटी भुजिया बन जाए। हाँ, दा। मतलब करेली भुजिया रोटी। हाँ, चल। चल। हाँ, हाँ, चला। अरे, देख के चला करा, देख के चला करा, एक बार देख के चला आवत तन के। कम से कम भगवान आँख दे हैं तो ओकर यूज करे। अच्छा, अच्छा, ई उहै बुढ़वा हौ जोन हमके रास्ता में मिला रहा, पूछत रहे कि हमरे जीजा के घर कहाँ बा, लेकिन हमें बताए से आए बुढ़वा। ई बतावा, जब जानत रहा कि ओकरे जीजा के घर कहाँ बा, काहे ना बताओ? छिनरा नंबर एक के बुढ़वा हौ। पगला यही का? अच्छा, ई बताओ तैं, ई जब नाम नाय बताएस, त हम कैसे जानब के करे घरे जाता? खाली अपने जब ई आवत जात रहे, देखत होगा जब। अच्छा, ई बतावा। अरे, तो इतना हम थोड़ी पहचानत है। गाँव देश में रहत हनी, ना जानतन के केकर जीजा बा, के केकर सढ़ुआइन बा, बताए बाद में। अरे, त तू रोज हमरे घरे आवत हू, का हम तोहे पहचानत है, आय? कि हमरे बेटवा के मेहरारू तू हऊ, हाँ? तोहरे घरे हम का करे आई? और जैसे औ तोहरे बेटवा के मेहरारू हम काहे के करे? अरे, तो वैसे पूछते हैं हम। तोहरे जैसे नीच मनई के पतोह कैसे? हाँ, सही बात। तो हम तोहे जैसन न मरकही, का? बोला। मरकही से ना हम बियाह न करब अपने बेटवा के, समझू? आई हऊ। तू पहले आपन चाल चलन देख ला और पूरा कपड़ा लत्ता देख ला। हाँ, हमार ठीक हौ, तोहरी के नाई भतारे के हाथ गोड़ मार के नाई तोड़ दे, समझू? वो करवा चौथ के दिन। तोहरो तोड़ दे, तोहरो। ये देखे, हमार से 50 रुपया पहुँचाई दी, समझी? जो तोर भतार लिहे हम। 50 रुपया? ये देखा है, समझ जाओ, नहीं गाँव का सढ़ुआइन हो, कुल्हिन लड़कन के भिड़ाई देब ना। अरे राम रे, जब तू हमार कुछ नाई कइ पाए, तोहार लड़का बच्चा का करही? हमार लड़का बच्चा ना चलत है, गाँव में कुल्हिन के नोर जा, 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 कह देबै सढ़ुआइन आई हो, गजोधरक जात मिला। अब भाई ना, कपड़ा उतार ले, लुंगी उतार ले, चड्ढी उतार ले, गमछा उतार ले, एकदम नंगे हो जाबा, और कहीं और जाओ ना पाइबा। हाँ, उतार, उतार रे, उतार। उतारा। हम आदमी के मार के हाथ गोड़ तोड़ सकी था, तो केहू के लुंगी और चड्ढी उतार हमें का भवा? बात तो सही है। चल। अच्छा, ठीक है। वैसे भी करैली आज इतना तीत बनाई, इतना तीत बनाई कि खाए के बाद पूरा गाँव नाचे लागे। कई दीदी ऑर्केस्ट्रा खोले है का, जब पूरा गाँव नाचे? अब तोरा मार के हाथ गोड़ तोड़ दे, दूसरा हो जाता है, जितना काम अरे तो हम तोहार छोट बहिन है, हमरे हाथ गोड़ तोड़बू? जब हम अपने आदमी तोड़ सकी था, तो बहिन भाई क्यों कुछ रहा? अच्छा, चला, जैसन कहबू, वैसे चला। बाप रे।